अच्छा सुनो ललका दखिनहा, ये तीन जनी खाली हई। बहिनी भेद ना फूटे पावे, केउ जान ना पावे। कौनिया बाती का भेद जीजी? देखिए रे ललकी, इनका दिमाग कहाँ रहा, अभी नहीं बताए ना हो, देखो कहती कौन बतिया। कहाँ रहा तहार दिमगवा हो? अभी नहीं जिज्जी बताई है, सुनियो नहीं? बताई दियो हो जिज्जी फिर से वन्हा, और का करबू? नाहीं तो ई बतायु दिहे सबसे दखिनहा पूरी बतिया, अब कह दिहे नीक से सुन लो नाहीं रहन। हाँ, सही कहे ललकी, वह कुल डर हमरे लागत है। हे दखिनहा, कान खोल के अबकी सुनो। सुनाओ, सुनाओ, बुजराओ, हमहू सुनी था दखिनहा भर नाई। कहो जिज्जी, कहो, अबकी दिमाग से सुनब। अरे जैसे एक दाई चोरी रुपयवा बटोरे रहन, बूढ़ा हमार नाई जानत रही अपने बूढ़ा के चोरी, तब फ्रिज नाई लिहे रहन तोहरे दोनों जनी का लइके गए रहन। हाँ जिज्जी, हाँ, होश है। तो जान लियो वैसे फिनू पैसा बटोरे बाटी बूढ़ा के चोरी, 2-3 साल रुपयवा बहिनी इकट्ठा करन है हो। तो का करबू जिज्जी, अबकी बूढ़ा का देबू? ए, यह देखे रे ललकी, कहाँ इनका दिमाग पहुँच गए। तनी दखिनहा जब नाई समझत हो तो चुपाई मार के खड़ी रहो, हम्मे समझाई दियो। हाँ तब जिज्जी। आहा ही दादा, मोटकी केतना रुपया बटोरत ही हमसे चोरी। अच्छा, अबकी एकदम दिमाग से सुनियो दखिनहा, गड़बड़ायो ना, बीचे में टुपक्यो ना। यह लियो, बतिये भुलाइ गन कहाँ तक कहे रहन। हमरे होश है जिज्जी, यहीं तक कहे रहलू कि अपने बूढ़ा के चोरी फिनू रुपया बटोरे हई। हाँ तो सुनो, तबकिरवा फ्रिज खरीदे रहन, दोनों जनी का लइके गए रहन। और अबकिर सोचित है ना कि एक ठो वॉशिंग मशीन खरीद ली कपड़ा धोवे के लिए, रोज एक एक लादी बुढ़िया का छौटा निकरत है। अरे जिज्जी, तो बूढ़ा जानी नाई जइहैं कि कहाँ से वॉशिंग मशीन लइ आई। उहे तो तिड़गिम्मा लगावे का सोचित है, दोनों मिली बताओ, कुछ बुद्धि दे तो। वॉशिंग मशीन का जिज्जी, कहूँ पैखाना तो नाई होए? यह देखा, बोली तो। काहे दे रे ललकी नाई जानती बे दखिनहिया, हम बताई देत हई। वॉशिंग मशीन ना दखिनहिया, कपड़ा धोवे वाली मशीन हो रिया। हो देखो हो भैया लोग, बहिनी लोग, एतनी मोटकी सुकुवार होई काय, कपड़ा नाई धोए पाई, जाती बा पैसा से आना, मशीन चलाई कपड़ा धोए वाली। अब जिज्जी का बताई, कौनो बात नाई हमरे दिमाग में आवत बा। बूढ़ा तोहरे सक्का कइ लिहैं अबकी, चाहे देख लिहो दादा। अच्छा जिज्जी, कपड़वा छांटे वाला जौन मशीनिया लइबू, वहमा पूरे गाँव के मनई का कपड़ा धोइबू? हो देखो, पूरे गाँव के मनई का कपड़ा धोइब, जान पर गँउवा भर के धरता है नहीं। अरे दखिनहा, तू तो जवन जवन बात बोलैलू दादा। मने सुनो ले हाल, गजबै बोली दखिनहा। आ दादा, हमार कहे का मतलब है, के जाने जिज्जी धंधा कराए, गाँव भर का कपड़ा धोवे वाला मशीन लाई का। बड़ा बड़ा दिमाग तू लगावेलू दखिनहा, मने चली गाँव भरे का मैल धोई कहा। आ जिज्जी, गँउवा भर चाउर कूटे वाली मशीन, पिसान पीसे वाली मशीन ला है, तो ऐसे तू कहू दादा वॉशिंग मशीन, तो हम सोचन मशीनी का मतलब कि अब लागत है गँउवा भरे कपड़वा धोइबू। जिज्जी नाई लाई के मशीन गाँव भरे कपड़ा धोइहैं, तू जब लाया तो गाँव भरे कपड़ा धोया। दादा, हम तो जानी उहे कुल करे करती लावत ही का दादा, तुरंत है ललका जिज्जी तो और टोका लागनी तनिक घरी। हे बाऊ, तोहरे कौनो दिमाग नाई लगई बोरिया। रुकी जा जिज्जी, रुकी जा, सोची थब्बा दिमाग लगा के बताई था, घबराओ ना। तनी तू रहे दियो तो, तू ना आपन दिमाग लगाओ। हे, रहे दे रिया, कौनो मिली ना लगाओ आपन दिमाग, हम लगाए लाई गयन। कौन दिमाग लगायो हमार जिज्जी? बताओ हमार जिज्जी। अरे यह दिमाग लगाए न ललकी दखिनहिया कि आओ चली वॉशिंग मशीनिया खरीद के मनैया का पैसवा दे दी और अपने नैहरिया अपने भाई का बताई दी कि या भैया तै जा फला दुकानी से मशीनिया खरीदे बाटी, लदाई का लइके चलाया हमरे यहाँ। ए हाँ जिज्जी, ई आइडिया सही है। अरे तो सुनो पूरी बतिया, तब कह देब अपने भैया से कि बाबू रिया, जब लइके आए वॉशिंग मशीनिया, तो जो बूढ़ा हमरे कहिहैं केकर हुआ, केकर हुआ, तो कह दिया हम अपने दीदी का गिफ्ट दीत है। अरे हमारे जिज्जी बहुते बढ़िया दिमाग लगायू। हो देखो, हम पूछब एकरे भाईवा से, तो एकर भाईवा कह दी कि हम दीत है गिफ्ट। बड़ी होशियार ही मोटकी, ई तो कहा कुल सुन लिहन। ए सुन सुन और सुन कुल मिली, कह दिया अपने भैया का सिखाई दिया भाई कि भैया रिया, बूढ़ा जब कहिहैं मने आया बदिया थो दादा, तो भैया तक कह दिए कि पुरानिया जमाना में दीदी का बियाह भय रहा, तो यह कुल का वतना चलन रहा नाई, तो कहन लाओ अब से दई दी। अरे हमारे जिज्जी, तब तो तहार बूढ़ा दादा तुहें बहुत मुहाए लगिहैं। हे जिज्जी, हमहू रुपया धरे हई, हमहू इहे गुना लगाइली का? भागो दादा, उहे बहनमा सभे जनी मरबू तो बुढ़िया आपस में जानी जइहैं। इकट्ठा होई के तीनों बुढ़िया जतो बतुआनी कहियो, तो देख लिहो, ना भेद फुट गया तो कहो का। तो जिज्जी, जौन हम अपने बूढ़ा से रुपयवा चोरवाई के धरे हई, ओका कौन गुना लगाई के निकारी बहरिया? हम बताई था ललका जिज्जी, चली जाए नैहरे, बस साया के तरिया बैगिया मा चोरवाइ लिहो रुपयवा, और वहीं जाए तुहूँ अपने भाई भतीजा का रुपया दइ दिहो और कहि दिहो कि भैया रे, हम यहाँ से चली था, अब कौनो ना कौनो सामान लदाई दे, और कहि देबा नैहरवा पायन है। हे हाँ रे दखिनहिया, बहुत बढ़िया दिमाग लगाए, कबो कबो बहुत बढ़िया दिमाग तै लगाई देले। अरे हमार दखिनहिया, एकदम से बौरही ना जाना करब केहू जनी। चोरकट्टिनियो लोग। ए ललकी, हे दखिनहिया, देर ना करी, जा झट से अपने अपने घर का काम निपटाई ले तन्हरिया और चली चल खरीदवाई दे, मरी जाई था कपड़ा धो धो एक एक लादी। अरे तोन्हरन घत अगर दूबर पातर होइत तो गौ के कही थई तनी कहना खलत कपड़ा लत्ता धोवत, बकर तो का करी दादा, इतनी मोट बाटी, धो धो जान निकार लेथी बुढ़िया। जीजी, अपने मोटापा से तंग आइ का मशीनिया खरीदत हूँ ना? हाँ रे, जौने जान ले, जा तोहरे लोग निपटाई लो कमवा, कह नाई कही, हे, खाई पिए ही कि नाई तोहरे लोग अबहिन तक? अरे जीजी, कब्बे नाई खाए हन, पचियो के दोबारा भूख लाग गए। हम तो जीजी नाई खाए हई, बनाए रहन ना जीजी, सोयाबीन का तरकारी, इतना तीत होई गा कि मुँह मा नाई परत है। अच्छा चल, तोका थोरे का तरकारी दे दी था अपने अलग से, जा वही से खाई ले। केथु का तरकरिया हुआ हमारे जीजी? या मोरी मैया, खाए से पहिले ललचाई गई। ये उ राजमा का तरकारी हुआ रिया, धनिया पाता वाता छोड़ के बनाए है, बड़ा बढ़िया बना है, टमाटर वमाटर डाल के। चल दे दी, चल। हाय रे दादा, हमें तो नाई मिली। हो देखा, हमरे पैसा का तेल मसाला कुल खर्च भा है, और व्यवहारे मा तरकारी बांटत ही अड़ोसी पड़ोसी का, मोटकी। चले आ झट से चल दे दी। ओ हे ललका, तुहू जाओ अपन काम धाम निपटाई लियो, और कहत ही दोबारा फिर भुखाई गन तो खाए वाए के टंच रहो। आओ सब फटाक से। दखिनहिया ललचहिया अपन जुगाड़ लगाई लेली, हमारो लालच लाग ग सुनि के राजमा के तरकरिया, बकिर तो कैसे कही जिज्जी से। चलो ललका जिज्जी बढ़ाओ ई। चली तो है अउतियो नाई। राजमा का तरकारी पाई गए। देखियो, सुनियो भैया लोग, बहिनी लोग, केतनिया पानी मा अन्हन है, अपने आप का बड़ी होशियार बनैली। सुन लिहन पूरी बात, आ होई, हमारा पैसा थोड़ा ना लागत है। बुझराऊ लोग, कौनो हमें भतारिया का पैसा लागत है, चाहे भाई का कहो, चाहे अपना कहो, हमें नहीं कौनो फर्क पड़े वाला है। यही बहाना मशीन तो आई जाई।